बड़का, हे बड़ा गरुआन ही, उतारि ला तो, मुड़वा पर से उतार लई बैगवा हमार। आई गऊ अम्मा, तोरे इंतजार करत रहेन हम। ला। का होइगा? काहे उदास हया? अब काहे आंसू गिरत है तोहरे? कुछ ई कहिस का बनवरिया निमहौर काटा फिर से? बड़ा जीव कचवाइस। एतना उमर का होइगा, बुढ़ाइगा, दू चार लड़िका के बाप होइगा, लेकिन एकरे अकिल ना है कि कैसे मेहरारू लड़िका साथे रहा जात है। चार दिन का गएन का वो बवंडर कइ दिहिस। वह कुछु ना कहे अम्मा, वह कुछु ना कहे। वह जौन दूनो जनी महाभारती यहाँ घरा में, वही भिड़ी रहत ही रोज। जब से तू गए हा ना, तब से हमरे जीव के कालीन होइ गए हा। कुछु कही थी, दूनो जनी एक भय हा, उल्टा बोला थी हमका। काली जगावे गए सुबेरे उनका, तो दूनो जनी कहा थी, आँख नाय खोलत यहाँ, कहती हैं, "ये गई कि नाय, इनके मुँह देख ले तो दिन भर रोटी नाय मिलत।" ई बात अम्मा हमका बहुत खल गया, बहुत खल गया। बताओ, हमार मुँह इतना खराब है, यस यस तो बात बोलत जात ही। भगवान हमें कवन कमी दे आज जौन यस कहा थी। यह तरह के बात करी जात है अपने से बड़े के लिए। कहाँ है इन्हन? बुला इनका। ललका, ए ललका, दखिनहा, कहाँ हा? का होइगा अम्मा, आई गऊ? आएन। अरे का होइगा अम्मा? का होइगा अम्मा, का होइगा अम्मा? तमीज नाम के चीज नाय ना, एक नंबर का बदतमीज होइ गया हा तू दूनो जनी। अरे यस आंधर होइ गया, छोटे बड़े का अदब लिहाज भुलाइ गयो, हैं? एक्को जनी के तमीज रही है? ई बताओ का कहत यहाँ बड़का है? अपने बड़की जिज्जी के लिए ऐसा तो बात बोलत तोहरे के शर्म नाय लाग? उनका कवन कमी देहे यहाँ भगवान? बिटिया बेटवा झालर लाग ही उनके, हैं? कौने बात के ता तू सब एतनी बड़ी बात बोली हू कि तो उनका मुँह देख के रोटी ना खाए का मिले? ए अम्मा, हमरे सब तो मजाक में कहेन है। हाँ अम्मा, हम तो ई कहेन जौने बड़की जिज्जी चिढ़ के चली जाए, थोड़ी देर और सोआई ले, फैला हरे। केहू और का पाठ पढ़ावा, जब तहार दूनो जनी के बात फंस गए, पकड़ गए, तब कहत या मजाक कह रहेन, मजाक कह रहेन। ये तू दू जनी ई जानू कि वे सोए के, वे कही के चली गए यहाँ जगाए के, और खाली है कमरा, तब बोलियो कि देखा अहाँ तो ना है, इनके मुँह देखी। एक बात बतावा, ऐसा तसम भाग बोलत तोरे सबके शर्म ही ना लागत? जब से हमार बड़का आई घर में, तब से हमार घर घर होइगा, तब से हमार घर इतना फले फूले लाग। आज चारि चारि मकान हमरे है, दुई मकान गाँव में और दुई सड़की पर बन चुका बाजारी में। इन्हीं के आए के बाद से ना पहिले हमरे चोकरे के रोटी खाई जात रही, दाना नाई अटत रहा, समझियो कि नाई? ऐसे कैसे तोहरे सब कह दियो हमरे पतोहू का, हैं? माफ कइ द्या बड़की जीजी और अम्मा, तू गलती होइ गई, आज के बाद से ऐसा गलती ना करब हमका। हाँ, हमहू हाथ जोड़ के माफी मांगी थी, माफ कइ दियो बड़की जीजी। माफी मांगे वाली बातें आए, इतनी बड़ी बात केहू जेठान, सास और नंद इनके सबके पूज्य रिश्ता के लिए करत है। तोहार दुई जनी के शकल बड़ी सुंदर यह है, बड़ी भाग्यशाली यह। गोड़ा ना मारा थू, गोड़ के धई दे थू, रसोइया बैठा हुआ गोड़ जा, रुपया पैसा तो गोड़े चापर किहे परी रहा थू, तू दुई जनी बड़ी अच्छी यह। अब्बे यह बतिया तोहरे लिए कहा जाए, कतनी आत्मग्लानि हुए, आत्मग्लान वाली बात कही जात है। ई तो कहा तोका सास नंद यस मिली ना। हम हुआ चार दिन अपने नैहरे का रहन, हमका पता रहा कि बड़का का हमरे या तो बनवरिया निमहुर काटा रोआए होए या तन्हने परेशान किहे होबे। काहे से बड़का पूरी जिम्मेदारी लेत ही घरे से बहरे तक का। अब तू दुई जनी आ, तोहका दुई जनी जब तक केहू कहे ना कि टहल कैला, तब तक मुँह एक दूसरे के तकबू। दूसरे चीज, जौने दिन हम सुनेन कि तन्हन कूलर ले आए पाए, तो हम जान गएन अब एक जगवैया लागे। कुंभकर्ण के बहिनी लोग जौन यहाँ बिछाए बिछाए कूलर में और सोइहैं फनिहाए के, जकरे गर्ज कहे उ जगावे इनका सबका। उहे बात भय रही अम्मा, दुई दिन से कूलर आ रहा, दुई दिन से दूनो जनी 8:30 बजे के पहिले कब्बो ना उठत रही। ई बतावा, लड़के स्कूल ऐसे चले जात हैं और लंच रोटी ना लइ गए एक दिन, दूसरे दिन हम उठेन पराठा सेक के आलू भुजिया बनाए के देहेन, ये दू जनी ना उठी। जब हम आलू भुजिया बनाए देहेन, पराठा बनाए देहेन, लड़के चला गए, तब इनका जगाएन कि चला चाह पानी बनाए जा, चला सबके ताईं और कुछ बनवा। तब ये दू जनी एक दूसरे के ओरी लख के आँख मूंदे मूंदे कहतिया, एक तो ये छाती पर चढ़ी रहा थी, एक तो ये छाती पर चढ़ी रहा थी 24 घंटा, तनी देर सोवे नाय देती। भला ई बतावा, हमार लड़कवे तो पढ़ लिख ले, तोहरे दुई जनी के तो जात हाँ बिना लंच रोटी के, तोहरे लड़कवे तो भूखे रहिए, केकरी भरोसे छोड़े बैठी है? और तो और अम्मा, एक बात तुम्हें और बताए दे, गाँव में भी एक दुई मनई से ये सब कहे हैं कि इनके सकल सूरत जैसे भैंसी के है, खाए खाए भैंस भया मोटान ही यहाँ, भैंसियऊ हथियऊ दिन भर खाए के आशा में रहत ही, अब इनका पिलाउब। हाय राम, एन्हन के जबानी अब गाँवों में चले लाग कतरनियस। एन्हन तो हमरे छूट के बड़ा फायदा उठाई। करे ऐसा बात कही जात है। अब लड़िकवे खई, आज एक्कौ लड़िका हमरे दुबरान देखाने, तन्हन के गाल पाथब हम। तन्हन दूनों सिर्फ रोटी पानी तक के मतलब रहत है, एकरे अलावा कौनो काम नाहीं जीव का। कैसे हमार लड़िका खाना नाय पाए सुबेरे? एकरे ताईं तो हम होई तो तोहार खटिया उड़ास देई। तू का समझे रहू? या तो केवल जगवइन गए रही। एतना जौन भरा लिहना दियो इनका। दिमाग खराब के यहाँ। अब कैसे कहत रहू तू सब गाँव में सब? हम केहू से कुछो ना कहे अम्मा, कोई झगड़ा लड़ावत होए। अम्मा, हम तो केहू से गाँव वालिन से बातें ना करित। केहू जाने होए कि इनके तीन जनी के बीच में मनमुटाव भा है, तो कोई वह लड़ाए होए कि चला दुई बात और लगाई दी ही माँ। हमें न चरावा हमरे पेटे कीड़ा, समझियो? तू का हम पैदा केहेन, तू हमका नाई पैदा कियो। हम इतना भली भांति जानी थी कि कोई भी इंसान केहू के बारे में ऐसे ना कह दे, चाहे तनिन मनी कहे होबू, एक बात कहे होबू, चाहे सहीन कहे होबू, उमा गलत चारू मिलाए कहे हो। हमरे घर के बात तू सब बहरे कैसे कियो, तोहार मजाल कैसे भय? चाहे तू बड़का करा, चाहे जेके करा। हम तुहें बताए देते, आज से ई पाबंदी है, केहू भी गाँव के आवे, ओकरे लगे उठे बैठे के जरूरत ही नहीं। हम अपने घर का इज्जत दबावत फिरी थी कि हमरे पतोहन से अच्छी केहू ना है ना। हमरे पतोह एक दूसरे का भैंस हाथी बनावत यहाँ। तू दू जनी काहे सूखा के मरीज भया? तू दू जनी काहे ना खाती पीती भाई? तुहू खा पिया, तुहू हरियर रहा, कोई का मोटकी भैंसिया कहा कौन जरूरत है? इतना अपने जेठानी के लिए ऐसा तैसा शब्द का इस्तेमाल करत हूँ, तोरे सबके शर्म नाई ना है? जाए दे अम्मा, कहे दे इनका सबका, हम बर्दाश्त कर ले थी। हम वहू दिन इनका कुछ नाई बोलेन, चुपचाप आएन दुआरे बैठ के रोए लेन। हम कहेन अम्मा आई हैं तब बात करबे। ए अम्मा, गलती होइ गई, आगे से ऐसा ना कहबे। हाँ अम्मा, अब केहू से कौनो बात ही ना करबे। दोनों जनी बड़का के गोड़े गिरा, माफी मांगा। ना, ना, एके जरूरत ही ना है ना, हम ऐसे इनका माफ के, आगे से ना कहिए, बस अतरे बहुत है। ए बड़की जीजी, तोहार पाँव पकड़त हई, हमका माफ कइ दा, आगे से गलती ना करबे। हाँ जीजी, गोड़ धइ के माफी मांगी थी, हमें माफ कइ दे। आ तुहू बड़का, अब माफ कइ दा, गलती इनका सब करे, माफी मांग ली, आगे से कुछ ना कहिए, तुहू केहू से फालतू बात ही ना कियो। ना दिल में कौनो गलानी राखियो। बड़े घरे के बड़का यही नियम हुआ था कि छोटकवे कौनो गलती करे तो उनका डांट बोली दा। और एक बात ही जान ले जा भैया लोग, अगर तोहरे घर के कोई आए के कुछ केहू से ना कह रहे तो बहरे वालन के मुंह में दांत जीभ नाई होते कि तोहरे घर के वालन के लिए बकवास कह दे। पहिले घरेन के मनई हुआ थे, जौन कुछ न कुछ आए के बकवास करे थे, तब जाए के बहरे वाले हम तीन में तेरह मिलावा थे। इन्हन के गलती रही, हम डांटेन। अब फिर ये तीनों जनी प्यार से रह लगे। अब अब्बा इनहुक सुनी तो अनहुक सुनी, तो इनका खुश करे, उनका खुश करे, चाहे चुगलाई करे, तो हमरे घर का शांति भंग हो। तो घर के गार्जियन का ई काम है कि गलती जे करे ओका डांट दे, केहू का सह ना दे, तब घर चलत है। आप सबका वीडियो कैसा लगा, कमेंट में जरूर बताइए।